सबसे ज्यादा दिमाग ना हमार सरकार के ऊपर खराब है। पेट्रोल बंद कइ देहेन, जौन जौन जरूरी काम आए ओकर बंद कइ देत हैं, जौन ना जरूरी आए ओकर खुल्ले में छोड़ बेचत हैं। हाँ, कवन आटे पगला जौन खुल्ले में चीज बिचात है? ई जौन दरुइया चौक चौक बौरान रहत है। ए गाड़ी देवता, चलू शान से, पेट्रोल पीऊ काम से। काहे से इतनी मेहनत कइ के पेट्रोल कौन तरह भराए पाए बाटे। जान दिया, 4 घंटा पेट्रोल के लाइन में रहे, तब जाए पेट्रोल मिला है। ए भगत भैया, चल। कहाँ गाड़िया बैठे? कहाँ गाड़िया बैठे? अब 1 घंटा तैयार होया है, मेहरारून के ना तू तैयार होए के रहत ना, जना सेंदूर टिकुली लगावत बाटेन हुआ। अबही लाइन लगा को तब मैं इनका चार बात सुनाउबे, ठीक बा? अब हमार गलती बा ना, हम तैयार है, चुप मार के निकल आवा। ए बहिनी, एक खोरिया दाल दे दे हमका। आ बहिनी, तू देर में देर करत आई गयो तू। अरे, कहूँ जाती है का बहिनी, इतना सज संवर के? हाँ, हम जाती अपने अम्मा के यहाँ, हम सोचे जाई, चली जाई, नहीं तो ऐसे ना जाए के मिले। काहे? तोका ना पता का बहिनी? नाही बहिनी, हमका ना पता रहा। अपने के यहाँ पेट्रोल मिलत ना बा, और पेट्रोल पंप जितनी रही ना, सब बंद होइ चुकी बाटे। यही बिना जो हमरे आदमी के गाड़ी में तेल रही से, उही ले जाते लौट आऊ अपने अम्मी के यहाँ से, नहीं तो हियाँ हुआँ घूम के वैसे ना तेल खतम कर देई है। हमहू जात ही अब। कहाँ जात बाटू? दलिया ले जाना। दलिया रहा तब, शाम के खाना अपने नैहरे न खाबे हमहू। अच्छा, अच्छा, खोरियो तो ले जा अपन। अरे, खोरिया रखना, बाद में ले लेबा। निकले कि नाही? जल्दी आओ गाड़ी के लगे, हम गाड़ी के लगे ही। खड़ी रहा ऐसे। रोज रोज तू दिमाग चाटे रहत हू ना, आज हम तोहका समझाउब कि कैसे होत नैहरे जाए। नैहरे जाए के होए तो 5 मिनट न लागे, फट से तैयार होइ जाइए। और नैहरे ससुरे आवे के होए तो 4 घंटा लगइहें, वहीं हम इधर उधर लखत रही। अब निकला, अब चली। हाँ, आइ गए, आइ गए। बतावल, जितने इनका समझाए रहे कि जौन आटे मरचा लगाए ही, एको घास जामे ना पावे, ओकर सब उचार लू। मारे यहाँ पूरा जंगल होइ गया है। ई सब करे बिना उनके लगे टाइम ना रहे। और बैठी होइहैं दीदी बहिनी के लगे पिचाल करे। टुकु पापा, ए टुकु पापा। नाम लेते मान शैतान हाजिर। का बाटे? चला जल्दी तैयार हो जा, चला अम्मा खिया। अरे का भा पगली, सब ठीक ठाक है यहाँ? कौनो आफत तो ना फाट परी है? नहीं, कौनो आफत ना फाट परी है। चला हमका लिया एक बस हल्दी। आई के था बिना पगला, रहे दे, आने दिन चले होए। नहीं, ओसो तू हमका बाद में ना लिया जाबे। आए काहे का, जब जब कहे तब तब लिया गए। आज घरे तनी काम का है, आज मना करते ही तो हम तोका कबो लिया गए नहीं। जानत ना है ना, पेट्रोल बंद होइ गया है, वो कोनो टंकी मिलता है ना, 100 रुपया के देता है बस। अरे तो का भा, बहुत दूर तोहरे अम्मा घरो है जो ना, 50 रुपया के तेले लागत आवे जाए में। तो तोसे वो 50 रुपया निकलबो तो ना करता है। एक बात बताई, आज हम ना जाए पाउब। आज हमका बाटे 32 ठे काम, जब तक कइ ना लेब तब तक घर छोड़ब ना। बतावत या, तोहका जितने सहेजे रहे है, एका जौन है साफ सफाई कइ दू, बतावा, हियाँ मरचा लगाई, सब पेड़ हमार दबाई गया कि नहीं? चला आओ तो साफ कइ देब, हमका लिया चला, हम बिहान आओ तो सब साफ कइ देब। अरे भैया, कौनो जरूरी है? नवे जाओ एक आध दुई महीने। काहे एक आध दुई महीना न जाबा? एक आध दुई महीना मया न लागे? अरे मार माया वाली बनी यहाँ तू, देखत हई हम। का देखत हा? एक बात बताई, हियाँ कलकला ना, जा तू तैयार हो, हमका 1000 घंटा ना लागे, हम आज तैयार होत ही। हाँ, हम चलते तैयार हो आवा। हाँ। अरे बतावा ले राम के मर्जी, एक जमात ससुरी खतम ना भरान, एक जमात फिर तैयार होइ गया। साला एक कहती जौन आटे सिलेंडर कतौ मिलते नहीं ना, वो कहती अब पेट्रोलो बंद होइ गया। ए मनई तो बतावा, हाट बाजार जाए खोज का पैदल जाए? हाय रे सरकार, का का करबे तू सब जौन आटे। अरे कहत ही, अगर तैयार होइ गया होवा तो एक गिलास पानी लावा, पी लेई। ला पनिया। अरे एक बात बताओ। का? तोहका के बता दीस कि जौन आटे पेट्रोल बंद होइ गया बा? गरे चटकीला छिया। हाँ, बस सारा पिचलवे हुई शुरू भा। गरे ही होबू पिचाल करे। पिचाल करे ना करे, दाल मांगे करे यहाँ, दाल एको है घरे में। अरे तो पगलो, हमसे बतावे के रहन, का करे उनसे मांगे क्यों? आज जौन दाल दे, बिहान ताना मारी है, हम चाहे जैसे खरीद के लाई। हाँ, तो ताना मारी है, काव खरीद के लाई, क्या उबे, कबो खरीद के लाया है? नहीं, तो जौन आटे हमरे घरे अन्न के दाने ना देखे, कुछ खाए पिए के पाउती ना रहू। खरीद के ना लाना, जौन खेते में भरन हुए अबे खावा जाता है। हाँ, तो खात तो है, भूखे ना मरत गया है। चुक तो गा है। अरे, जाए दा भाई, दो चार दिन। चटकीला है, तैयार होके गई अपने अम्मा किहाँ। बस, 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 यही झारे लाग बा तोहरे। चटकीला तैयार होइ गई तो तुहू काहे पीछे रहा? ए भाई, उहे तो बाटे हरहरात आई, हमका अम्मा खियाँ जाए के है। तोसे ज्यादा दिमाग ना हमार सरकार के ऊपर खराब है। है, कथा बिना सरकार के ऊपर तहार दिमाग खराब है। का बिगाड़े है सरकार तोहार, जो दिमाग खराब है? का ना बिगाड़े हैं, एस तो सोना चांदी महंगवाए कि मेहरारू आपन शौक सिंगार न पूरा कर पावे। अउ एक ही आशा रहन मेहरारू के कि कबो कभार रोटी बनावत नहीं गैस पे, गैस महंगवा दे कि कबो रोटी ना बना पावे। अब एक आशा रहन है नैहरे जाए का कि मनई मोटरसाइकिल से नैहरे जात रहे, पेट्रोल बंद कइ देहेन, जौन जौन जरूरी काम आए ओकर बंद कइ देत हन, जौन ना जरूरी आए ओकर खुल्ले में छोड़ बेचत हन। हाँ, कवन आटे पगला जौन खुल्लम चीज बिचात है? ई जौन दरुइया चौक चौक बौरान रहत है। अरे पगला नहीं, पागल यह का? जवन जवन चीज सरकार बंद करे बा, ओमा सरकार का कौनो फायदा ना रहत। और जानती है दारू में कितना फायदा बाटे? ई जान ले, आधे ज्यादा जौन आटे जीएसटी सरकार दारू काटत है। अगर मनई दारू न पिए ना, सरकार जौन आटे एक नंबर पे, पहली बात तो रोड पे आ जाए, और दूसरी बात जौन आटे जितना बेवड़ा लौंडा है ना, ई पूरी मिल के जौन आटे सरकार चलावत है। जानती है, अगर हम सब ठेका दारू न खरीद के पी, तो जौन आटे ई जौन सरकारी बस चलती है, ट्रेन चलती है, और ई जौन ई सब चीज सरकारी काम होता है ना, ना हो पावे। ई सब बेवड़ा लड़का से होता है। और का? आपे घर तो बेवड़ा मनई चलाए न पावे, कहाँ सरकार चला देंगे? अरे, तोहरे नजर में ना, हमरे सबके नजर से देखा, दारू का चीज है? जितना चीज तू गिनाऊ ना, ये ओना, सोना, चांदी, गैस, सैस ना, ये सब जान ले, हमरे सबके ताई दुई कौड़ी का। ये सब भले महंगवा दी सरकार, ताकि हमका सबका बनवावे के ना होए। अब इस पे यहाँ गैस बंदिन कइ देहे बाटे, गैस वैस भरावे के ना होए, 1000 घंटा लाइन में लागे के ना होए। अब भैया, इसी सबसे छूट गया हमारा सबका जीव। अब बचा है वो पेट्रोल बंद कइ देहे हैं, तो कोनो दिक्कतो ना बा हमका सबका। जानती है, हमार सबके जब मन कहे, ले 75 रुपये ठेका पहुँचे पैदल आए। हाँ, 75 रुपये ठेका पैदल पहुँचबो करबे, तो ऐसे अउबो करबे पैदल, तो ऐसे खवाऊ देवा करब हम पैदल आए। अब खाए धमकी ना दू, बता देत ही। हाथ गोड़ दीना भगवान, बने चुरे खाए ले। बने चुरे खाए ले, बने चुरे खाए परबे करे। कहे नइहरे लियाए चला, चला, नहीं गया है लियाए के। अरे, हम तो भुलाइ के रहे, तुहिन बातें करे लागू, अरझाए दू, जा जल्दी तैयार हुआ, जो ना हम गाड़ी पोंछे चलत ही। हाँ, जा पोंछा, हम आवत ही। हाँ। जा। भैया, जो ना तई, तो आज बमकी ना, नहीं दारू के नाम पे सुनते मान तो एकदम आग बबूला हो जात रहे। हमका लागत है भगवान आज पूरब की जगह बजाय पश्चिम से निकल गया रहे। धन्य हो भगवान, जो ने मनई बचाए लिया, नहीं तो हम तो बोले बतवा बहुत पछतात रहे हैं। अब कैसो न कैसो एक हम मनाई क्यों ना आई, अब चल के अनही बाप से जो ना ते कह देब, "ला आवा दुई ठे पौआ और पी के सोवा जाए।" और तो दो ना तो नहीं रतिया में भेज देब जो ना ते पेट्रोल टंकी पे जो ना लाइनो लगा लीजिए और तेलो भरा ले। ए, अपने राम उठिए ना पिए के बाद। और जल्दी तैयार हो के आओ, 10 घंटा ना लगाओ, बता देत ही। अबे हमरे गाड़ी में तेल पूरा हल्का बाटे, उतना तेल के गाड़ी में ना होए जितना हमरे गाड़ी में बा। नींबू महंगा, टमाटर महंगा, महंगा बा तेल सरसउआ, सब कुछ महंगा कह देले बाड़ा हो, जितला के बाद चुनउआ, सब कुछ। अरे पगला, तू एक बात बतावा हमका, तू हुआँ एक दिन बिना जात यह कि जौन आटे एक आध दुई साल बिना एक बैग तैयार कइ ले है? हमका कहा तोरे गाड़ी के विश्वास ना है ना। कब तेल कहाँ खतम हो जाए, ऐसा जहाँ तेल खतम हो गया, हम अपने अम्मी खेती जाब, जब तेल भरोगे तब आऊ। अरे पागल, हमका और हमरे गाड़ी के हल्के में लेत यह, इतना तेल बाटे यह गाड़ी में ना, तोहका पूरा आल यूपी घुमाई देबे। ठीक है? हाँ। हल्के में ना ले। चला अच्छा। हाँ, चलता ही। ऐसे कर। चला। बैठा। बैठी? हाँ, बैठा। हमारी देखा एक किक में स्टार्ट होए। चला। सब कुछ महंगा कह देले बाड़ा हो, जितला के बाद हैं? का भा? अरे रुका, होत या, होत या। अब जानत या, 2 दिन से खड़ी है, जौन अटे पर के चला नाहीं बा ना, यही हिसाबे भाव खात या है। तनिक कहते उतरा तो हमका लागत वजन ज्यादा बा ए पर। एमे तेलवा ना का जौन स्टार्ट ना होत है? अरे नाही पगलो, तोहका बताए तो इतना तेल बा कि ऑल इंडिया घुमा के। हमका लागत है ना तोहरे बैठे से ना ई वजन ज्यादा होइ गया। रुक जा, स्टार्ट करता है। हाँ, करा हल्दी। बस 1 मिनट लागे, 1 मिनट लागे, स्टार्ट हो जाए। का भा, का दतवा चियारत हा? हाँ, एमा तेलवा ही ना है बा तनको। तेले ना ना, आ कहे तो तोका ऑल इंडिया घुमा देबे। हाँ, अरे पगला, हम थोड़ी जानत रहे हैं। अच्छा, तेलवा कल भराए रहे, हमका लागत ना टंकिया से कतौ चुई गवा। हाँ, जेबी में भूंगी भांग नहीं, बतावा त टंकिया चुई गवा, एको रुपया रही भरावे का? अरे जौन अटे, हम तो कहते छोड़ा आज ना आने दिन चले। जा दूसरे गाड़ी मांग के लाओ, हम आज चलबे बस। अरे पागल, जौन हियाँ के दे आपे गाड़ी, तोहका बतावत यह। तू सबका देते, तोहका केहू ना दे? काहे ना देइहैं? रुक जा, जात है। हाँ, जा मांग के लेके आवा। बतावा ले, एक दिन सबर ना होत है कि सबर कैली, एस तकर तुकतुकान यहाँ नैहरे जाए बिना। जाबे कि ना? अरे तो जात है। जा, मैं यही। ए गाड़ी देवता, चलू शान से, पेट्रोल पीऊ काम से। काहे से इतनी मेहनत कई के पेट्रोल कौन तरह भराए पाए बाटे। जानत या 4 घंटा पेट्रोल के लाइन में रहे, तब जाए पेट्रोल मिला है। ठीक है ना, माइलेज अच्छा दिहू। जय हो गाड़ी देवता की। ए भगत भैया, चल के ला। कहाँ गड़िया बैठे? कहाँ गड़िया बैठे? उतर, उतर पहले नीचे उतर, नीचे उतर। अरे यार, नीचे से बात कर पहले, गाड़ी छोड़। हाँ, बोल, का काम है, बता। अरे का रे, तनिक गड़िया के चबिये दे देता, तनिक काम से जाए के रहन यार। गड़िया के तोका चबिये दे दी? हाँ। तोका पता ना पेट्रोल ना मिलता है? तोका दे दी मंगनी, चला मैं पेट्रोल चुकाई दे। दोपहर में लाइन लगाए तो पाए पेट्रोल। अरे यार भैया, पेट्रोल जान ले का 2 दिन ना मिलता, ओकरे बाद चाहे जब चाहबे तब मिले यार। बतावा, पेट्रोल बिना तू हमका मार दे यार। मार ना भाई, और मारा। तोहरे पास गाड़ी ना आया है, तू ना भरवा सकता है पेट्रोल, लेके जानता अपन घूमी। तो पेट्रोल भरवा गए ना अब 6 बजे सवेरे करे, तो जाके 12 बजे पाए पेट्रोल, लाइन में लगा रहे। चला हम देखता इतने पूजा पाठ करता है। अरे तो का एक पूजा पाठ करता, आज के बाद एक चलाउबे ना, हम तो कहते फिर एक फ्रेम में एक जौन आटे गढ़ाई धई ले। तू आपन गढ़ाई धई ले ना, का करे मांगे हमारे? अरे हमार स्टार्टिंग ना होती है, नहीं हम तोरे साथ मनाई तेल ना लगा। कहाँ से स्टार्ट होए? मैं पेट्रोल लागत, पेट्रोल है डलावे के जुगाए। पागल है, इतना पेट्रोल है, कहाँ तो ना पूरा आज यूपी घुमा सकी तोका बैठा है। ना तो हमका जिन घुमावा, जा तू अपन मेहरारू घुमा ले, वो धन्य है। चला हमका घुमावा, यहाँ गाड़ी मांगे हमारे। कौन तो हम पेट्रोल पाए, इनका चली दे दी मंगनी। जो कहबे आवत है चौराहा से, निकल जाबे जान तो ससुरारी, कतो कतो बहनियों रे। अरे हाँ, बता, बता, जैसे कब हमार गाड़िए ना लग गया रहा बच्चा, आजे ना हमरे गाड़ी पेट्रोल। अब बिहान से देखा, गाड़ी टंकी में रहे और जौन घरे टंकी है, वहीं पेट्रोल रहे। हाँ, चला ठीक है, भरवा लिया। जब ये पैसा हो चाहिए, पैसा कौड़ी रहे ना, चला यहाँ पेट्रोल भरेंगे टंकी मथा में।